सारे के, पकड़। बतावा, कहो भैया, तू सबे यार नामर्द है यार, चूतिया आदमी है, चूतिया आदमी, एक नंबर चूतिया आदमी है। जौन वीडियो बनावत है ना, अगर ये वीडियो बनाए के बजाय अगर बुढ़वा बचा लिया होता है ना, तो उनका जान बच जात। तू सबे कब सुधरबे भैया, कब सुधरबे तू सबे? वीडियो बनावे से पहले इंसान के जान बचावा यार। यह तरीके से लाठी मारे सु बुढ़वा बेचारा अकड़ के गिर गए। अब सबके आरी बगल खड़ा होके लखत है, जब बुढ़वा गिर गया, सबके दौड़त है बचावे बरे, उठावत है उनका, इनका रपट के मारा गया, हथवा गोड़वा भूसा कर दिया इनका। इंसान भैया इतना निर्दयी हो चुका है, इतना चूतिया हो चुका है कि इंसान इंसानियत ना रह गया है भैया, बिल्कुल ना रह गया है भैया। अगर झगड़ा लड़ाई होत है, यह तरीके से ना मारे के चाहिए यार। वो इंसान है, तू इंसान है यार। जज्बात में आके बात मार देते हैं, लेकिन जब पुलिस वाले लाठी से चपिहैं ना, तब तोका नानी माई याद आवत है। भैया, ये वीडियो इतना तगड़ा वायरल भा है, नौबतपुर की वीडियो है भैया। ये बतावा भैया, बुढ़वा बेचारे के इस तरीके से मारे से बेचारे बुढ़वा तुरंत झूल गए यार। हम सरकार से यह कहब, एके साथे सख्त सख्त कार्रवाई कीन जाए। यहाँ पर एक ई इंसान इतना गलत करे बा, एका बिना हाथे गोड़े कइ दे ताकि खटिया भागे मुते बस। जय हिंद, जय भारत।